no, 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 no. हाँ, हाँ, पान तो बहुत बढ़िया है। यार, हमार बार काटे वाले तो ओढ़ा के चले गए, हमका जाके अपने सढ़ुआने, कहूँ देर होइ जाए तो सढ़ुआइन जइहैं गुस्साए हमरी। काटो यार बार। और सुनाओ, बढ़िया बार काटो, बिल्कुल हीरो मालूम दी। दाढ़ी में यहाँ जो है बढ़िया काट देउ, मसाज कइ देउ, बिल्कुल लौंडे मालूम दी, सढ़ुआइनी खुश होइ जाए। काटो, काटो बार। यार, बढ़िया कलम काटो, इधर से नहीं बढ़िया टेढ़ मेढ़ काट देहो तो मजा नहीं आई। बढ़िया से नहीं बनायो। बार तो कट गए हैं। बार कट गए हमार, तो बढ़िया दाढ़ी में हम मसाज कर देउ, बिल्कुल राजा बाबू मालूम दे। ठीक है। बढ़िया करेउ, मजा आ जाए, सढ़ुआइनी खुश होइ जाए। और अगर मजा ना आवा, सढ़ुआइनी खुश नहीं भई, तो 1 रुपया तुमका नहीं देब भाई, ठीक? होई गवा। होई गवा? होई गवा। ठीक भैया, खुआ लो जल्दी, चले, देर होइ रही हमको। पैसे? पैसा, पैसा देवा के यहाँ बाद में, यहाँ पैसा कबू हम पहिले देहे हन? जब बार बार सब हुआँ कहिए कि बढ़िया कटे हैं, राजा बाबू मालूम दे तू, तब पैसा देवा है। दाढ़ी बार तो बढ़िया बनवाया है ना, अब लगवाए एक बढ़िया पान, और जब पान खात देखिहैं हमरी सढ़ुआइन तो मुँह भड़ा गिर परिहैं हमरे ऊपर। दादा, एक बढ़िया मीठा पान लगाए देउ, बढ़िया मजा आ जाए खाए ले। बढ़िया वाली सेंट डारेउ कि खाए ले तो दूर तक पान महके, कि हम जब खाए के चले तो आदमी पूछे कि यू कौन आदमी जाए रहा पान खाए के इतना बढ़िया। ठीक दादा? हाँ। बढ़िया वाली तमाकू डारेउ, 32-34 मिला के डारेउ। आहा, आइ गेन अपने सढ़ुआने, हम आइ गेन। लाओ यार, पान खा के भूल गेन। पान लाओ खाए, तब जा कुछ खुशबू आई। आहा, पान तो बहुत बढ़िया है यार। कहूँ सढ़ुआइनी अकेले मिल जाए, साढ़ू हमरा घर पर ना होए, तब और मजा आएगी। ला यार, जल्दी चले ऊ। सढ़ुआइन, ओ सढ़ुआइन, हम आइ गए हैं, ओ सढ़ुआइन। ई जे साला मेहरा मरे आए गवा हियाँ। की का ढूंढे? इधर आओ मेहराऊ। साढ़ू भाई तुम, सलाम अलैकुम। वालेकुम अस्सलाम मेहराऊ। यार साढ़ू भाई, या तुम्हार कौन बात है, मेहराऊ कहि देहो? आओ तुम इधर बैठो यार, तुम मेहमान हो, इधर आओ। हाँ, हाँ, लाओ हम इधर कुर्सी पे बैठे। हमरे पास तो तू फोन करे नहीं रहा, की क्या बात फोन कर देहे रहा है? हाँ, सढ़ुआइन तने बात भई रहा, कहीं ना आ जाओ साढ़ू भाई, घर पर है। लाओ नाश्ता वास्ता लाओ। अरे मेहरा नहीं के, कबहू मइको फोन कर लिहा कर कि खाली सढ़ुआइने के पीछे परे रहत है तू, हैं? जब तुम मोबाइल रखत नहीं हो, सढ़ुआइन कतना बड़ा मोबाइल लेके देहे हो, उनसे वीडियो कॉलिंग करी देन रोज। तने हरामखोर है, मोरे पास मोबाइल नहीं है, मोरा नंबर नहीं सेव कर सकत, हमका फोन नहीं कर सकत कबहू। कबहू तुम जब मिलाए नहीं तो हमरे मोबाइल में तुम्हारा नंबर आज तक नहीं है, और तुमसे कौन जरूरत बात करे के? हाँ, सढ़ुआइन से सब बात होइन जाती है। हमरा नंबर ले लो, हमरा नंबर ना हो तो सेव कर लो, हमका फोन कर लिहा करो कबू, खैरियत खैर सलाह ले लो। अरे साढ़ू भाई, सढ़ुआइन के नंबर जो है ऊपर है हमरे मोबाइल के रहा दे, उनके हरे टप पर मिला दी देन। तुमसे हमारा दिल नहीं मिले तो बात कह के का करब तुमसे? बैठे यार, बात है साढ़ू भाई करा करी हो कि जाके नाश्तो हमका करई हो, जाओ ले आओ नाश्ता यार। तो तू चलत है तो का खाली पेट चलत है? कुछ खाए पी के नहीं चलत है, पेटहा नहीं के? खाए पी के तो चली रहे, कोई मेहमान आवत है तो ओकर नाश्ता यार करावा जात है साढ़ू भाई। करई है, तुमरे तना बेशरम नाश्ता नहीं आवत है मेहमान, जो अउते खन टूट परे नाश्ता, नाश्ता लेके आओ। ऐसे कोई बेहिया मेहमान होते जो खुदे कहे कि नाश्ता लेके आओ। यार साढ़ू भाई, तुम्हारी बात ठीक ना आती, सढ़ुआइन होती झमक के यहाँ हमरे आगे नाश्ता रखती आगे यहाँ, तुम हमका मनते ही नहीं हो। ले आओ नाश्ता। सढ़ुआइन, ओ सढ़ुआइन, यू साला साढ़ू हमसे जलत है, सढ़ुआइन के हमरे कहूँ लुकाए दिए थे, जाके अपने सढ़ुआइन के ढूंढ निकलाए तबे मजा आई। कहाँ भागे भागे जा रहे हो, कहाँ जा रहे हो, हैं? अरे साढ़ू भाई, ऐसे है, हम जा रहे हैं, हम कहेन देखे कहाँ रह गए हो। रह गए हैं ना, अपने घर में हम कौन रह गए हैं ना? मेहरा नहीं के 24 घंटा आँखी चकर मकर करत, पावन में लागत बिलैया बांधी है। साढ़ू भाई, तुम्हारी बात ठीक नहीं लागत, मेहरा कह देते हो हमका। तुम्हारी हरकतें वह मेहरन जैसी हैं, समझो? लो पकड़ो समोसा, ठूस लो। यू नाश्ता है कोई? यू मंजूरन वाला नाश्ता लेके आए, मंजूर नाश्ता करे थे समोसा चाट सने। हाँ, हम मेहमान हैं, हमरे लिए जो है छेना लेके आओ या फिर रसगुल्ला, तब हम नाश्ता करब। छेना रसगुल्ला नहीं रखे हैं हमरे हुआँ, बिरवा नहीं लागा है पैसन केरा जो हलाए दियो रुपया ले, समझो? तुमरे तना ना हराम की कमाई हमरे, समझो? तो जौन है तौन खाए ले शराफत सने। साढ़ू भाई, तुम्हारा कौन बात है? हराम का हमरे ते पैसा कहाँ है यार? इससे महंगा तो हमारा पान है, पान हम नहीं थूकब समोसन खातिर हम। ऐसा है, खाए लो, ज्यादा नौटंकी ना करो, समझो? ज्यादा नौटंकी करे तो साढ़ू दी हमका भगाए, वैसे ही साला हमसे जलत है। ला, वो नाश्ता कर ले, हम तो आए हैं 3-4 दिन रुके खातिर। हाँ, हाँ, साढ़ू भाई, लाओ। खवैया हो कि घर का जवैया हो? ना खवैया तो जाओ भैया अपने घर में, खूब छेना, रसगुल्ला, मिठाई जहाँ रखी हो, खूब खाओ जाके। हम भैया ना खवाए पेबे। नहीं, नहीं, साढ़ू भाई, हम खा लेबे, लाओ, लाओ, लाओ। हाँ, लो खाओ, ठूस लो, भर लो पेट में यहाँ। ये प्लेट तो नहीं तो काहे को और खुशबू आ रही है? रुको, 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 पकड़ो, पकड़ो, पकड़ो। खुशबू आ रही हो? अरे रुको, रुको, हम आ रहे हैं, हम आ रहे हैं, रुको, रुको, रुको। पता नहीं कहाँ कहाँ गए यार साढ़ू भाई, मेहरा नहीं के, एक तो बेशरम है नंबर एक का, चाहे जहाँ घुसा डारा हमरे घर में, तमीज नहीं कहा करी। साढ़ू भाई देखो, तुमका नहीं पता है तो समोसा ला रहा हो, सढ़ुआइन हमरे खातिर पहले फ्रिज में यहाँ जो है। यार, कोई चीज यार रखी है कोई करे फ्रिज में, तो या कौनो आदत है तुमरी कि हुआँ घुस के जाके निकाल लायो? अरे घुस के यार, सढ़ुआइन हमरे खातिर मंगाइन ना है छेना, तो छेना तो ये हमरे खातिर मंगाइन ना है यार, ये तुम्हारा घर तो समझो हमरा घर। अरे दादा रे दादा, ई पता नहीं मेहमानन खातिर हम अपने लायक रखे रहन छेना, और ई बेहैया बेशरम नहीं के देखो फ्रिज में जाके घुस गवा लेके निकाल लावा। और अपने घर में होए तो साला ई कोई के दरवाजे के अंदर घुसे नहीं देते, बाहरे सबका नाश्ता पानी कराए देते हैं। तो भैया यार, रखे रहा है यार, हम भूल गए रहन असल में यहाँ। चलो कोई बात नहीं, तुम तो खइहो नहीं, दुयन है, ये लो हमें उड़ाई दे। देखो तुम हमका नहीं माने दो साढ़ू भाई, सढ़ुआइन हमका बहुत मनती। बताओ छेना हमरे खातिर मंगवाइन, तुम कभू हमका छेना नहीं खवाओ यार। हमारा तो बस चले तो तीका तुम्हें जहर खवाए दे साले ने के छेना तुम ऐसे खाई है। का कहो साढ़ू भाई? हम कुछ नहीं कहें यार तुमका, हम कहते रहे शुगर उगर होई है, ज्यादा ना खाओ मीठा, समोसा खा लो यार तुम। नहीं, नहीं, समोसा नहीं, हम छेना ही खेबे। अब छेना तो यार वाकई में यहाँ बहुत बढ़िया है, वीआईपी छेना लागत, सढ़ुआइन हमरे खातिर मंगाई ना है। इससे पहले यू साढ़ू हमार कहा कि लाओ यू छेना हम खाए, उससे पहले यू हमें लाओ खाए जाए। छेना यार बहुत बढ़िया लग, रसो पी जाए। हाँ, ये देखो पेटहा नहीं के भूखड़ चाट ही जा, वह पूरा, तो दोनों चबाए जा। यार साढ़ू भाई बहुत बढ़िया रहा है। तो अब तुम समोसा तो खाइयो ना, तो समोसा हम रखिए, ठीक है? नहीं, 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 ये समोसा लाओ, खइबे नहीं का समोसा। अरे साढ़ू भाई खाली समोसा लाके दे दो, चटनी के साथ हो तो और मजा आ जाते। चटनी का, तुमरे खातिर रसमलाई लाई दी, उके खातिर तो उके साथ खाओ। हाँ, हाँ, साढ़ू भाई, रसमलाई ले आओ तो मजा आ जाए। ये का कहूँ? इतना बेशरम आदमी हम नहीं कभू देखे हैं, ढीठ कहूँ नहीं के। तो कभू समोसे खवाए के यहाँ निपटाए दे, कोल्ड ड्रिंक नहीं तो का नसीब होते। यार साढ़ू भाई, यह बात ना कि तुम्हरे गाँव में यहाँ सब मिल जात, होटल है, सब कुछ खरीद लाओ, हमरे गाँव में यहाँ कुछ ना होटल ना दुकान है, तो पार्ले बिस्कुट वह डालमोट खवाई देहन। साढ़ू भाई बुरा ना माना करो, तुम्हरे वहाँ सब मिलत है तो हमके चटनी रसमलाई लाए हुई हो। ठीक साढ़ू भाई, ला समोसा फिर खाए ले, चटनी नहीं लाए हो। नाही, पेट भरा हो तो रहा दो खाए ना, पेट वेट खराब हो जाए कहूँ तुम्हारा। नहीं, नहीं, पेट उतना खाली रहा दे मैं। समोसा यार बहुत बढ़िया है, कहाँ ले आए हो यार? हराम की चीज तो तुमका सब बढ़िया लागत है। अरे साढ़ू भाई, यह बात नहीं है। तो फिर ये संझा के चले दी हो कि नहीं, अभी 3-4 दिन रुकब यहाँ पे, यहाँ सनीनो आए हैं मिले, तो अब 3-4 दिन रुक के जीबे। 3-4 दिन रुक के जे, मतलब ये खून पी कम से कम 3-4 दिन। इका भगावे कुछ ना कुछ तो प्लान बनावे के पड़ी हमका। खाओ, खाओ भैया, आए, खा हाँ, साढ़ू भाई जाओ और तुम सढ़ुआइन यहाँ पठाई दो, घर में तो सढ़ुआइन है नहीं। नहीं, उतनी मोहल्ले में कोई हुआँ गई हैं। जा ढूंढ ला, ढूंढ ला, पानी लेके सढ़ुआइन के एक गिलास भेज दो। हाँ, हाँ, तुमका भी हम भेज रहे हैं, पठाई रहे हैं तुमका। ठीक, ठीक। समोसा और वाकई में बढ़िया, सढ़ुआइन हमार मानत हमका खूब है। अब हियाँ 3-4 दिन रुकब, इनका कस के खर्चा करेबे, बढ़िया बढ़िया चीजें खइबे। सढ़ुआइन हमार हमका मनता है, एक एक बढ़िया चीजें खवाई हमका। अब इनका खूब खर्चा करेबे। यो हरामखोरा बाबा है, और 3-4 दिन कम से कम हमरा खून पी, लेकिन इनके जो हमरे पास आइडिया इतने हैं कि इनका तो हम 2 मिनट ना रुके देबे। अबहिन देखो, इनका प्लान सेट करे देते हम। इनका अबहिन सेट करे देते हैं। हमरे पास कौन 50 तरीका, ई हमका परेशान करिहैं। अबहिन देखो। हेलो, हाँ, हाँ, सलाम वालेकुम। अरे, साढ़ू भाई कहाँ हैं? हाँ, हमरे हुआँ, हाँ, हाँ, हाँ। तो नहीं, नहीं, मुलाकात करे का, नाच रहा है हमरे गाँव के बगल में, यहाँ 3 दिन का नाच है। तो वह साढ़ू भाई कहे लगे कि फोन करे रहन, कहे लगे कि नाच देखे न, देखो हमका नाच वाच पसंद नहीं है। हाँ, तो ई कहे लगे कि नाच बहुत तगड़ा है, 10,000 रुपया लेके आए हैं और उड़ाइब और नाच हम खूब, अरे जनते हो सब। हाँ, नहीं, हमरे अंदर ई सब हरकतें हैं ही नहीं। हमका बहुत बुरा लगा। हम कहेन, बताओ, 10,000 रुपया में कत्ता कुछ सौदा खरीद सकते हो, कोई काम आए सकते हैं, हैं, वक्त जरूरत की उड़ाना कौन जरूर, फजूल खर्ची देखो, हमका पसंद नहीं। तो हम मना करेन, नहीं, हम नहीं नाच वाच देखे जात, हमरे साथ थोड़े जइहैं, वो सब गाँव में तमाम हैं, वही लफाड़िन साथ जइहैं। तो कहे लगे, 3 दिन रुक के नाच वाच देख कर तब जइबे हम। हम कहेन, बताए दी तुमका, ये रुपया सब बर्बाद करे दे रहे हैं। और का? अरे, हमरी मुलाकात करे थोरो आए हैं, मुलाकात का हुआँ रोज मुलाकातें होती हैं। हाँ, और का, सही बात है ना। तनिक इनका टाइट रखा करो। नहीं कमइहैं कम, उड़इहैं ज्यादा, सब बर्बाद कर देहैं। नहीं, सही कहा, तो ये हमारे बरक्कन नहीं होते हैं। और हमरा नाम ना बताओ, हाँ, समझो ना, हमरे ऊपर गुस्साए लागी, जनते हो कितना ऐंठुआ है यो। ठीक, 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 करो, बात कर लो। हाँ, ठीक, सलाम वालेकुम। ऐसा खेल रचे हन कि इनका गारी खइहैं और घर का वापस जइहैं तो मार खइहैं। इनका सारा मेहरापन न निकरि गवा तो बतायो हमरा। यो को फोन कर दिया, हियाँ कत्ता सुकून कहूँ हमका नाहीं मिलत। बताओ, आराम से नहीं लेटे रहन, पता नहीं को साला फोन कर दी, रैतिन फोन कर दीन। हाँ, अरे नहीं, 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 अरे बस आइ गेन, आइ गेन, अरे अपने मइके ना जाओ, अरे बस आइ गेन, को बतावा है? अरे नहीं, नहीं, अरे बस चल, हम बस निकल रहे हैं, नहीं आते नहीं, बस आइ गेन, आइ गेन। हेलो, हाँ, देख नहीं, ना बताओ, लौंडे ना बताओ, हम आइ गेन, आइ गेन। का हुई गवा, हैं? का हुई गवा? अरे घरैतिन फोन कर दीन, उनका पता नहीं को साला बताए दिए झूठ कि हम वहाँ नाच देखे रंडी के गए हैं, तबहे तो फोन कर दीन, मार गुस्साए गई। जो बहुत गलत हुई गवा यार, अब आए हो तुम्हरे खातिर इंतजाम इतना करे, अब रुको कि हुआँ तुम जाए रहे हो? अरे साढ़ू भाई, हम जानी थे तुम हमका दिल से मानत हो और हमरे खातिर बढ़िया इंतजाम करे हो, लेकिन साढ़ू भाई अब का बताए, घरैतिन कहती अगर अबहे ना पहुँचे हो तो हम अपने मइके चले जाइब। अगर वह मइके गई, हाँ, तो वह 2-3 महीना नहीं आई, अकेले हम फिर हुआँ का करब? इससे बढ़िया ला साढ़ू भाई चले, 2-3 दिन के बाद फिर हम आ जइबे। यू हरामी बेशरम नहीं के फिर आओगे। अरे पहले जाओ वहाँ निपटाओ जाके, देखो तुम्हारा का हाल होती है। ठीक, ठीक साढ़ू भाई चल रहे हैं। और कहूँ मारा ही ना, कहत रहे लौंडे से बता देवा, अगर बड़कवा लौंडा जान पे तो हमका बहुत मारी। ठीक साढ़ू भाई, सलाम वालेकुम। अब जैसा होई तो बताओ खैरियत खैर से। ठीक, ठीक, बताई, बताई। तो पिछली वीडियो पे यहाँ जितने लोग भैया लाइक करिन वीडियो और शेयर करिन और यूट्यूब चैनल सब्सक्राइब करिन, उनके बढ़िया वाले कमेंट पढ़े दे रहे हैं। पढ़े दो यार। सबसे पहला कमेंट आवा है, हाँ। लिखते हैं, "हमरा नाम संस्कार यादव है, हम कंडी भौरी महमूदाबाद से देख रहे हैं। हाँ। आपकी कॉमेडी बहुत अच्छी है, हम पुराने फॉलोअर हैं, एक बार नाम पढ़ दो।" अच्छा, का नाम इनका? संस्कार यादव। संस्कार यादव भाई का बहुत बहुत शुक्रिया। हाँ, एक पड़ोसी नहीं आए। एक और कमेंट आवा है, लिखते हैं, "हम महमूदाबाद से हैं, आपकी वीडियो बहुत अच्छी लगती है, मज़ा आ जाता है, माशाल्लाह, फुल एंटरटेनमेंट होता है आपकी वीडियो में, इल्मा नाम है मेरा।" अच्छा, इल्मा केरा बहुत बहुत शुक्रिया। एक और कमेंट आवा है, इनका, लिखते हैं, "अस्सलाम वालेकुम मेरे भाई, बहुत अच्छी वीडियो बनाते हैं आप लोग, हम सबको आपकी वीडियो पसंद आती है, हम महमूदाबाद से हैं, शहर बानो नाम से।" शहर बानो केरा बहुत बहुत शुक्रिया, बहुत अच्छा कमेंट। एक और बढ़िया कमेंट आवा है, लिखते हैं, "भैया जी, आपकी कॉमेडी हमें बहुत अच्छी लगती है, जीवन में आप खूब तरक्की करो, पूरी टीम को ढेर सारी शुभकामनाएं, लखनऊ से हम देख रहे हैं, पीके कुमार।" अच्छा, पीके कुमार भैया, शुक्रिया बोल दो। शुक्रिया भैया। और एक और कमेंट आवा है, लिखा था, "अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू, मेरा भी नाम पढ़ा जाए, अजीज भाई, मैं महाराष्ट्र मालेगांव से बोल रहा हूँ, इब्राहिम अंसारी। आपकी वीडियो बहुत प्यारी, फुल कॉमेडी रहती है, मैं आपकी सारी वीडियो कई कई मर्तबा देखता हूँ और बहुत हंसी आती है। अल्लाह आपको बहुत खूब तरक्की अता फरमाए, आमीन।" आमीन। तो इनका भैया कमेंट पहले पढ़ा जा चुका है एक बार, लेकिन इनका कहना रहा है कि कमेंट नहीं पढ़ा गवा, वो वीडियो में ये कमेंट अपना नाम नहीं देख पाइन या वीडियो नहीं देखिन। इब्राहिम भाई, जो कमेंट देखा करो, पूरा पूरा वीडियो तो पूरी वीडियो देखा करो, ठीक है, हर वीडियो देखा करो, तबहिन तो नाम पता चली आपका, ठीक है। तो आपका देखो नाम पड़ जाएगा। अगला कमेंट है, लिखा थे, मेरा नाम मोहम्मद महबूब है, हम आपके सारे वीडियो देखते हैं, बहुत मज़ा आता है, आप लोग ऐसे ही वीडियो बनाते रहें, एक दिन ज़रूर कामयाब होंगे, हम दोहा कतर से देख रहे हैं। अच्छा, महबूब भाई। हाँ, तो महबूब भाई, आपका शुक्रिया। आप लोग बस इतना सपोर्ट करत रहो, हर वीडियो के यहाँ लाइक कर दिया करो, एक अच्छा सा कमेंट और अपने दोस्तन के साथ ओका शेयर कर दिया करो। हाँ। बस अत्ता काम करना है आपका। अगला कमेंट है, लिखत हैं, अजीज भाई बहुत कमाल का वीडियो बनाते हो, दिल खुश हो जाता है। एक वीडियो खेत के झगड़े वाला जरूर बनाना, मैं अनंत बाराबंकी। ठीक, अनंत भाई, जो है झगड़े वाला बनी एक वीडियो। मार हमरा इनका होई। हाँ, तो अगर यह वीडियो आपका पसंद आई हो, चाहते हो इका अगला पार्ट बने मेहरा साढ़ू केरा, ठीक है, तो इका जो है अगला पार्ट देखे के लिए वीडियो के यहाँ लाइक करके कमेंट करो कि इका अगला पार्ट बनाओ भैया। और ओमा अगला पार्ट में सीन चेंज होई। और साथ में यहू बताओ कि और कौन टॉपिक पर आपका वीडियो अच्छी लगत है, तो वैसी वीडियो बनावा करी, ठीक है। लेकिन बताओ जरूर, और वीडियो अच्छी लगी कि नहीं अच्छी लगी, कमेंट करके बताओ। इका दोस्तन के साथ, अपने मेहरा साढ़ू के साथ शेयर कर दो, ठीक है। और चैनल का सब्सक्राइब कर लो, पेज का फॉलो ना करे हो तो पेज का अबहिन फॉलो कर लो, ठीक है? यूट्यूब पे जाके, हाँ, सब्सक्राइब करो अजीज कॉमेडी या फिर फंजोल टीम बोलो।